सरदार, ओ सरदार, सरदार। चौबेपुर वाले तोहका पकड़े बरे जाल बिछाए हैं, मुर्दहिया मेला लगवावत हैं। मेला, मेला। हाँ सरदार। चौबेपुर वाले मुर्दहिया मेला लगवावत हैं। हाँ सरदार। ओमे का बा, मेला में ना जाए, उनके घर लूटा जाए अबकी चौबेपुर वाले के। तो रूपा का होए सरदार? रूपा अगर खजाना लूट लीन जाए चौबेपुर वाले के, तो रूपा बहुत मिल जइहैं। ठीक है सरदार। हाँ। सरदार, डाका फिर कहाँ पड़े? तोरे माई घरे में पड़े डाका। पता लाग तोरे माई ढेर का सोना गहना रखे हैं ना। तो सरदार माई सामने बाटे। ड्यूटी बराबर देवा करही, बराबर ड्यूटी दे। सरदार, बराबर ड्यूटी आज से पड़े, डाका मेरे घरे में ना पड़े के चाहिए। परसों तोहरे घरे में पड़ी है, पता लाग तोहरे भौजी का ढेर गहना उहना पाए हैं। सरदार, मतलब हमारे सब घर बाकी रह गया है। का करी, कमाई दमाई एक पैसे के नहीं है, तो का करी अब? डाका सब तोहरे सब घरे में पड़े, लूट लूट लइ गया है सब केहू ना तू सब। ठीक है, तो तिहवा देब हम। का तिहवा देबे? दो पूरा हमारे, एक तोहार हमरे घर में लुटबे तो। ऐसे नहीं मतलब, आज डाका पड़े, सरदार हम ही। ओसी ना आए, साथी था हमें सरदार। सरदार से हमसे ना मतलब है अब। गुज्जर कहा करा, माना करा, नहीं जाने रहा तो है ऑन the spot होइए, समझे? सरदार। हाँ। तो खैनी वैनी है? खैनी बनौबिया की? हमसे पूछा था। हमरे पास ना आया है। तै बनाओ रे खैनी। पैसे ना है, कहाँ से खैनी लाई सरदार? डाका तो पड़ते ना आया है डाका। सरदार, इस तरह खाए बरे मर गए हुए। ए महीने कतो डाका ना पड़ा? कतो ना पड़ा सरदार डाका। कतो ना पड़ा रहा। कैसे न होए यार, कहाँ डाका डाला जाए अबकी? सरदार, तोरे घरे में न डाल दी? पगला ना का एकदम तू? सब तू ही धरे, खाए पिए के दे दे बस हमको सब। पता था, यहाँ हम गांव देश दुनिया हम लूटत है, तू हमरे घर में डाका डाले चलता है। अरे, दुई भाग तू ले ले, एक भाग हमको सकता जाता था, हम सब नहीं। सरदार, घरे में रहबे तो बिगड़ो न जाबे ना। मंगल, ज्यादा ना बोला, नहीं मजाक ना करे, मार देबी एक बम ना छितरा के तो हड्डी पुतली कुछ ना पता लागे कि जान लेबे। ठीक सरदार, ना बोला। ठीक है सरदार, गुस्सात काहे है? एक तो रूपा हमरे हाथ में ना आया है। चला चौबेपुर लूटे तो वहीं रूपा मिली है। रूपा कहाँ जइहैं रूपा? पता कर रूपा कौनो बहिन तो नहीं है? सरदार, ना है ओकर एको बहिन, अकेली नहीं है। अकेले है। अकेले है? हाँ सरदार। साहब एकदम मारे तो रहा सरदार, लेकिन बच गई ही। हमको चूतिया बना के निकल गई छोरी वो। नदियो स्कूल सीधा नाई चली गए हैं। अबके बचे न पइहैं। पहले चौबेपुर वाले का डाका डाले के मिशन बनावा, मेला लगावत हम जाब जरूर। साहब, मनई कम है फिर। मनई कम है? हाँ सरदार। अरे, दू जने कैसे लूटे होए, कैसे बोरवा और छिराए होए? वो निकाला था फटाक से। का सरदार? जौन पेपर इश्तेहार निकला, निकाला, भर्ती निकाला फटाक से। ठीक है, वैकेंसी निकलवा देते डाकू वाला। हाँ, वैकेंसी निकाला, भर्ती। हाँ सरदार, अपने पास मनई कम है। वेबसाइट डाला डाकू वाला, तुरंत आवा वैकेंसी, 50,000 रुपये महीने सरदार दीहैं। भंडा लगा के फोड़ दी का सरदार? कौन घंटा लगा के फोड़ दे? अरे, जौन फोड़ा था गटइये में भंडा लगाई दी। नहीं, नहीं, शेष करता है, ये शेष। लाओ, दू फिर हूँ दी। अरे, ये गुस्सा के आ, ऊ निकाला जात है। हम कहे लाओ भंडा लगा के ऐंठ दी, निपुर गया। एक तो रूपा हाथे नहीं आए। चला सरदार, रूपा क छोड़ा। अपने पास कट्टा कितना है? 365। कट्टा तो बहुत है, गोली ना रह गया है। अरे, 365 हम हो जाने, कई थी यहाँ पूछा था ही। अरे, यहाँ जो उन्होंने 250। सरदार। हाँ। कट्टा तो बहुत है, लेकिन ये गोली ना आया है। गोली नहीं ने? खोखा बा बस। हाँ, हाँ। तो फिर? अभी देखावटी रह गया, हम तो देखा था कुछ नहीं ने, बारूद उरूद। अरे, देखावत का है, धर। मार दे तो देखावा ना करे बंदूक अपन। अच्छा, ही डरवावे बरे है बस। बिल्कुल। अरे, एक आध दिन ऐसे फंस जाए हुए तो मार खाई गए हुए। कुछ ना, कुछ ना, एकदम जब तान लेबे तो आदमी डरा जाई हैं। अरे, देख रही है, इसमें खोखा है तो का डरा जाई है सरदार? सरदार जानता है? पहले एकरे घर में डाका डाले के ऊपर बताई, कुछ हावे पहले गहना सहना बताई, पता तो एकरे अम्मा खखरा, खोसनी, माथ बेंदी, हाथ मेहंदी, कैसे? करधन। सरदार, तोका कैसे के बताई सी सब सरदार तोका? कहो, तू बताया का मैं घरे खाल चाल पूरा? का सरदार फंसावत है? इनके भौजी रखे हैं। उनहु रखे हैं, माथ मेहंदी, अर्धन, करधन, अगड़म बगड़म, लहसुन सब रखे हैं। हाँ सरदार, इन्हीं घरे में पहले चला, इनके यहाँ पे नवा मॉडल आया है। कौन नया मॉडल बे? यही नया मॉडल आया है, तोरे भौजी नया मॉडल थमाया है ना। तोहार ड्यूटी रहे। और हम दू जने लूटब। ठीक है, हम साथ फूल देब सरदार। तोहार ड्यूटी रहे, तू अपने भौजी के लूटे लगिया हुआ हियाँ। साथ हम फूल देब, भौजी के ना लाउब। काहे ना लाउब? गहना, गहना हम खुद लूट के लाउब, लेकिन ओमा तीन कूरा लागे, दुई हमारे रहे, एक में आप फिर अधियाया तू दुई में। नाहे, सबके एक एक लागे, तीन ठो, तीन तीन। नहीं, भूखे मारे होत का मतलब? इतना दिन से हम डाकू चल बनाए के हम चला आवत है, अपन का आवत है, तू हमन के चला चूना लगावे। जब कतो न पउबे धंधा त का करी? जब हमार घर लुटबे तो बाटे हवे ती हवा। का बा सरदार? का बा सरदार, गुस्सा में काहे खोई गया? अब तू सब जाबे अब। कहाँ जाब? सरदार, ऐसे नाही, हमार बाल बच्चा मर गई है खाए बिना साहेब, सरदार। सरदार, हमारे दू जने रहू गई, हम दू जने चले जाब, का अकेल लुटबे कुल? अकेल ना लूटब, कौनो सरदारनी आई है तब तक। तो का वो अकेले जाए का बे, दू जने कोथा से? मरो वंश बाढ़े। सरदार, लेकिन तार बियाह ना भा है। सरदारनी तोहार काम है पकड़ के लावे की है। कहाँ हेरे? चला हेर लीजिएगा तो। पहले मार गोली, पहले एक काम कर। हाँ। पहले बीड़ी जला, बीड़ी, बीड़ी। पैसे ना है, पैसवा बीड़ी दे। कहाँ से लाई, बतावा ता पैसवा। सरदार? तिवारी की दुकान लूट। तिवारी की दुकान लूट लीन जाए? तिवारी की दुकान लूट पिछुआरे से। ठीक है सरदार। छेनी हथौड़ी लइ जा, मार छन छन सब दीवाल तोड़ के पहले लाओ। ठीक है सरदार। मोर सरदार लेकिन रहबो करथिन पूरा हुआं घर भूं करे। रहत हन का करी, पीछे से लूटे होई ना। सीधा गोली मार देंगे सारे तिवारी ना वाले। सुंदर पड़ी बीड़ी लेके आओ, सिगरेट कैप्टन लेके आओ। हाँ। अब अपना सब के बिना भांग के गोली ले ले पूरा फाइल दो तीन किलो जौन। ठीक है, वो ना ले लेब। का रे, ये यार परेशान करता है हमका। सरदारी ना ले लेब। का बा ये? बोतलवा। हम कहे बाबा जी के ठेहुन। ना है सरदार, बोतलवा। बोतल का होई बे? अरे सरदार, पिया जाए। डाका ओका डाला कुछ, नहीं से हाहाकार मच जिए हमरे तोरे चंबल घाटी पे। चला सरदार, अब उहे लूटा जाए घर और। चला सरदार, पहले नहीं का उहे लूटे जाए, जाना ही है, कौनो बियाह के दिन तारीख पक्का है, बस उहे बारात चला जाए। सरदार, नहीं घर में डाका डाला। पहले नहीं घर में चला लूटा जाए। आवा जात मने एक लूटा। चला सरदार, लूटा फिर। आओ पहले चला। सरदार, नहीं घर है, पहले नहीं घर में चला लूटा जाए। चला सरदार, आवा। पहले तोहरे के नंबर है। चला पहले। घर दूरी है, ता घर निचकारे है सरदार। पहले आवा। आवा, चला। कहाँ चली सरदार? खड़ा बा सब केहू। मंगल। हाँ सरदार। पहले कूदा तू। हाँ सरदार। कूदा थी सरदार। इधर बैठा। हाँ सरदार। ओ देखा मंगल कूद गया, तू कूदा। हीरा जाए सरदार भाड़ में, तुहूँ जा हमरे लुआठे, हम कूदब गोड़ हाथ ना तोड़वाउब बापा, जान ले। पहले तू कूदत हम कूद जाब। अरे हम सरदार ही। सरदार हाथ होबे, हम जाते डकुए सकुए हम छोड़ देब। अरे कूदा सरदार। इतना तो हम कूदत खुदे नहीं पुर गया अब। ये यार उल्टा सीधा बात करता है। साहेब, हम तो, सरदार कूदब तो गोड़ हाथ टूट गए हमारे। कूद ना टूटे मंगल। मंगल कैसे कूद गए? मंगल कूद गए, कूद गए, हम तो ना कूद पाऊ। आवा चला बे, घर लूटे गया है यार। तो hello guys, welcome to my YouTube channel Akhilesh comedy में स्वागत है भैया। तो वीडियो भैया देखे के बाद तनी लाइक कमेंट शेयर कर दिया करा भाई, और हमारे तनी अवधी भाषा का तनी सबको आगे बढ़ावा। और भैया तनी भाई मेहनत करते भाई सपोर्ट किहे जा भाई, और जौन गलत वीडियो रहा कमेंट में भाई बता दे कि वीडियो में कुछ कमी है, ओका सही हम कर ले भैया, ठीक है। ओकरे बाद जान दे भैया तनी एकदम दिल खोल के सबको सपोर्ट किहे जा भाई, बढ़िया से एकदम वीडियो बनाओ। सद्धुआ। सरदार है, ठीक से रहा कर ना जाने रहा। सरदार है तो ओका देखा पहले। का देखी? निचवा देखबे। निचवा देखा। अरे, कट कर, कट, कट।